बड़ी चौरासी है ये भइया। मिस्तिरी अउ स्त्री दूनो यक्कै जानौ। अगर दूनो महिकी कौनो नाराज होइ जाए तो घर बिगड़िन जाए क है। किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे, कहत होबो फिर? तो फिर का, शादी होइ गए। देखते हो, बकरी चरा रहा हूँ अब। यकीन नहीं मानोगे, हर नोट पे मर्दों का फोटो है, लेकिन कब्जा, कब्जा सिर्फ औरतों का है। मने देखत हो, घामे में बकरी चराई मरि मरि के हम, अउर बेचे के होई तो बेच लीहैं वै। अरे इनके नाम पता नाई के दखिनहा रख दिहिस रहा, इनके नाम तो सोझे समस्या रखे के रहा। समस्या के समाधान हम बताई। तू तो यही मेर कहत हौ कि जैसे कितना बड़ा ज्ञानी और कितना बड़ा डॉक्टर हौ तू। ए भइया, हम बहुत बड़ा ज्ञानी और बहुत बड़ा डॉक्टर तो नाई होई, लेकिन इतना जरूर पता है कि गटई दबावे से समस्या के सारी समाधान, परेशानी खतम होइ जात है। अरे ये भइया, तहार ई मेरवा हाल है ना कि भूसी पे धई के पीट्यो फार, चली गई तब पुण्य उधार। अरे कौनो मेर नमक रोटी खात है मनई ना, तो वका तू खाए नाई देबो सुकून से। जिंदगी में बाप दादा तो जियल देखिन नाई, लेकिन तू हो देखाई के छोड़बो। सुखे सुनो, वो जहर देकर मारते तो दुनिया की नजर में आ जाते, वो जहर देकर मारते तो दुनिया की नजर में आ जाते। अंदाजे कत्ल तो देखो, उन्होंने हमसे शादी ही कर ली। तो बहुत ज्यादा परेशान ना हो, सबका इहै हाल है ये भइया। अरे अबहीं कल्हिया के बात बताई तुहैं, दिमाग खराब होइ गए हमार। ऊ कैसे हो? अरे यार, घामे में से गयन बकरी चराई के। हम कहन, एक काम करो कल्लू की मम्मी, थोड़ा शरबत बना दो। ऐसन चांस रहा कि नींबू खतम रहा। तो शरबत नाई पायो पिए का, इहै तो? अरे भइया, ऐसन कौनो बात नाई है, पहले पूरी बात तो सुनो। अरे नेबुआ ना रहे के बावजूदो में शरबतवा बनाए के दिहिस कलुआ की मम्मी। ऊ कैसे हो? अरे ऊ नेबुआ के जगही पे विम बार डार दिहिस। हम कहन, शरबतवा ई कौन मेर लागत है हो? तो कहत ही कि नेबुआ खतम होइ गए रहा, विम बार डाल दिहन है। हम कहन कि ऊ काहे? तो कहत ही कि यहू मा 100 नींबू का शक्ति हुअत है, यही लिए नेबुआ नाई रहा तो इहै डार दिहन। बहुत खतरनाक दिमाग है ये भइया। कहूँ गलती से ई ना कहि दिहो कि भूख के मारे पेट मा चूहा कूदत है, नाई तो चूहा मार दवाई खवाई दी तुहैं ये भइया। ए भइया, एक काम करो तो, थोड़े देर हमार बकरिया ही देखा करो तो, हम पानी पियाई तो। ठीक बा, मिनटों में जाओ, घंटों में आओ फट से। अरे यार, मिनटों में जाओ, सेकंडों में आओ फट से, यही मेर है। ये ठीक है यार, समझदार के लिए इशारा काफी होता है, समझ गयो ना? नाई बौरहा हुओ तो बताओ, बताई डिटेल में। नाही नाही, समझ गए न भइया। जब हम केहू का परेशान देखित है ना, तो हम्मै बड़ी खुशी होत है कि हमहीं नाई पीड़ित हन यह धरती पर। सबका इहै हाल है ये भइया। हो देखी के भर जाला पेट राजा जी, देखी के तहारी बेट राजा जी। वेट माने वजन, और दिमाग भले ही कम दिहे हुए प्रभु हमरे मोटकी का, लेकिन वजन, वजन भरपूर दिहे हैं। साला दिमाग खराब होइ गए है। पैसा, पैसा अगर पेड़ पे उगत ना तो लड़किये पेड़ो शादी कइ लेती। अरे कल्लू, का भय यार? कुछो नाई बड़के बप्पा, थोड़ा के मूड डिस्टर्ब है। तो सुनो, तोहरे होठों पे जो उदासी है और आँखों में जो नमी है, तोहरे होठों पे जो उदासी है और आँखों में जो नमी है। हाँ हाँ, और? दूध पिया करो, कैल्शियम की कमी है। चीज का जिम्मेदार खाली इश्क नाई होत है, समझो कि नाई? समझ गएन बड़के बप्पा, झूठे तकलीफिया नाई होत है। करिया रंग से नफरत है वन्है, लेकिन आइसक्रीम और चॉकलेट चट से चाट लियत ही। सही कहत है कलुआ, महरनियन के कौनो भरोसा नाई रहत है। लड़िका अगर सुन्नर होइ गए ना तो कहिहैं हमरे प गा है, हमरे प गा है, हमरे प गा है। कहूँ जो करिया होइ गए तो कहिहैं अपने पापा प चला गई। लेकिन हमरे तो पापा गोरहर, हमरे तो मम्मी गोरहर, हम कैसे करिया होइ गएन ये बड़के बप्पा? भाई, तहार गलतफहमी दूर होइ जाई, कहियो बिना मेकअप का देख लेबो तो। ये का, पापा का? आए रहि गयो भट्ठ गंवार। अरे तोरे मम्मी का बात करी था, तोरे मम्मी का। पिछवा खड़ी ही, सुनत ही यार। अरे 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 अरे, मरुआई देबे भइया। आय? उल्लू बनाया, बड़ा मजा आया, उल्लू बनाया, बड़ा मजा आया। का रे हरामखोर, हियाँ किडनी, गुर्दा, फेफड़ा छटक क हियाँ गटई के लगे आई गवा। अउ तोका मजा आवत है, उल्लू बनावत है। यही मेर मजाक ना करा कर यार, नाई तो कहियो टंडे में ऐसे खतम होइ जाबे हम। बड़के बप्पा, खाली तहार बतिये भर बड़ी बड़ी है, बहुत छोट जीव के मनई हो यार तू। हर बात पे मुँह फुलाए लियत हव तू। पिछले जमनवा में गुब्बारा उब्बारा रहेव का? वही चाहे जवन, लेकिन तुहैं यही मेर नाई करे के चाही यार। यतने हल्क्यो मा ना लियो हम्मै, खरीदे के तो हम हवाई जहाज खरीद ली, लेकिन सोचित है कि रिश्तेदार लोग ताना मरिहैं कि घरे के ऊपरे से गए हैं, लेकिन रुकिन नाई। आए समझ मा? हाँ, हाँ, बिल्कुल बड़के बप्पा। एक ठू कहावत है, बतिया है करकुतिया नाई, उहै हाल तोहरो है। का मुन्न मुन्न बोलत है बे, थोड़े तेजे बोल। इहै कहित है कि संझा होइ गए है, चलित है चौराहे पा। चाह पानी पियावे क हुए तो चलो। आय, चाह पानी पिए क हुए तो चलो, ई तो कहत सुने हन। और चाह पानी पियावे क हुए तो चलो, ई तो पहली बार सुनित है। बड़के बप्पा देखो, चाहे खरबूजा गिरे चाकू पे, चाहे चाकू गिरे खरबूजा पे, घायल हुए के खरबूजवे के ना। वैसे ही जानो, चौराहे पे चले के बाद मा चाहे पैसा हम देई, चाहे दियो तू, बात यक्के भय ना। अब हम्मै तो तू जनते हो, कल्लुल्ला पढ़े हैं, दा नाई। ओका तो हम जनते हन ये भैया। मने वही दिना गए नहा पैंट बुशर्ट खरीदे, दुकानदार कहिस, "कैसन पैंट बुशर्ट दे दी?" ते कहत है, "भैया, ऐसा पैंट बुशर्ट दिखाओ कि पड़ोसी देख देख के तड़प तड़प के दम तोड़ दिए।" अरे, दुकानदारवा बेहोश होए से बच गए बेचारे। नाई जनते हो बड़के बप्पा, अगले दइया, अरे ससुरा हमसे मजाक किहिस रहा। हम कहेन कि मने पैंटिया मजबूत है। ससुरा कहिस, "तहार कुल फाटी जाई, लेकिन पैंटिया नाई फाटी।" अच्छा। तब बताओ, कल्लू बर्दाश्त करे वाले हैं भला? नहले पे जवाब दहला से दिहन, होश खराब होइ गए उनके। जाने हो, कल्लू नाव है हमार, हमसे पंगा लिहिन नहा ना।